अरे सावन का महीना पवन करे शोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे बन मा नाचै मोर। अरे, अरे, ई का भा बिजुलिया का, कैसे लइटिया कटि गए? धत तेरी के, पता नाहीं का होइगा भाई बिजुलिया का, ऐसा ही तो इतना परेशान करे बाप, लुप लुप काटा करत सारे। हाँ भैया, रुपया लिए के होए, बिल भरे के होए तो सारे ना कहिहैं कुछ। देखत हा लाइट के भाई काटत हैं सारे, जब मन कहे तब सारे काट दिया थे अपने मन के। जनता के बस झेले के बा और कुछ ना है। अरे हे देखा, मीटरवा तो जलत बा लाइटिया हो, अब घर में काहे ना जाती बा बिजुलिया? अब यह देख लिया भैया, मीटर चालू बा, पैसा बनत बा सारेन के, आ हियाँ बिजुली घर में जाती नाई ना। लावा देखी तो, यह तरवा हिला के देखी कि जाने ही हिला उला होए। अरे माई माई हो, अरे बाबा, अरे बाबा, पकड़ लीस बिजुलिया, अरे बचावा, भाग लगा, अरे चुलबुला माई, ए सालाइन, अरे साले बचावा, अरे मेरे भैया हो, ए भाग लगा बचावा, अरे बिजुलिया पकड़ ले बाबा, अरे बाबा छोड़ा दे, चपका लेत बा, अरे मेरे भैया हो, अरे बाबा, अरे कहाँ गए रे, कुल मिला मर गया का, अरे चुलबुला माई। अरे राम हो, अरे राम बच गए, अरे राम हो, अरे राम हो, कान पकड़त हई, आज के बाद एक कब्बो बिजली उजली ना छुअब। आज तो मारी डरावा थी। अरे राम हो। कैसे बानी, कैसे बानी, कैसे बानी हो रामा, कैसे बानी? अरे फुलौरी बिना चटनी कैसे बानी? अरे बनवारी बेटवा, का भवा हो? कैसे मुरझान मुरझान देखात हा? ओ भैया, यही ओरिया वहीं कहूँ गोहार लाग रही का? बहुत तेज से केहू चिल्लात रहा, वह सुन के हमरे सब आवा गए दौड़ के। अरे जाते सारे सुखवा, कहाँ गोहार फहार लाग गया? हम तो यहीं है घरे, हम तो ना सुने केहू गोहार लगाए रहा। अरे बेटवा, हमरे सबके घर तक आवाजिया गए रही, पता ना के चिल्लात रहा, "बचावा, बचावा।" नाही छेदी काका, तोहरे सबका भरम हवा, गोहार फहार केहू नाहीं लगाए रहा। अच्छा, हम तो कही केहू मुसीबत में बा, आई गन सहायता करे। अच्छा छेदी काका, आई गा हा तो हमारा थोड़ी सहायता कर दिया जा। हे, है देख लिया, ई है मीटर में जान कुछ दिक्कत होई गई बा, ई बिजलिया घर में जाती नहीं ना, पूरा घर के अंदर में अंधियार होई गया बा, का बताई हो छेदी काका, बहुत दिक्कत होत बा। देखा तो हो, का बिगड़ा बा, कहाँ तार वार ढील ढाल तो ना होई गया बा। रह जा बेटवा, अब्बा हम 2 मिनट में बनाए दिया थई, तोहरे घर में लपलवा के बिजली जलाई लागे। अरे जानते ना, बिजली उजली काम हमें आवत बढ़िया से। अरे दादा, पहले लाइन मैनी करत रहे तो हमहू उनके साथ जात रहे बचपन में, तो हमहू सीखे यहाँ। अरे छेदी काका, बनाए दिया हो हमारे घर के बिजलिया, हम तुमका 5 रुपया दे दिया बा चाय पानी पिए का। ए, देखा था मीटरवा तो जलत बा, लेकिन घर में लाइटिया ना जाती बा। देखा तो का दिक्कत बा? हाँ बनवारी बेटा, तू चिंता ना कर, बस अब 1 मिनट में देख के बस सही कइ दिया थई। हाँ सारे, तो अब पता ही चले कितना बड़ा लाइन मैन है तू। आज भैया बहुत मौके सारे दुइनो मिला भेटाई गया है। हाँ, सारे इनका बदला आज पूरा कइ लिया। हाँ छेदी काका, जल्दी जल्दी सही करा हो, बहुत दिक्कत होत बा। 1 मिनट बेटवा, 1 मिनट रुका बस, अब्बे देखा फट दनी सही कइ दिया थई। ए, ई वाला तरवा तो ना कहाँ ढील बाबा, देखी तो। अरे बड़ी माई हो, अरे, अरे सुखा बचाओ रे, अरे बचाओ, खींच हमें सारे, अरे बिजली पकड़ ले बा। अरे छेदी काका, का होइगा? अरे सारे सुखा बचाओ, अरे बचाओ सारे, धान मार रहे बिजली हम आए। अरे छेदी काका, आवत है, आवत है। अरे बड़ी माई हो, अरे छेदी काका, हम लोग चपका ले बिजलिया। अरे बड़ी माई हो, बचावा हो। हाँ, सारे और मजा लिया, मजा लिया सारे। हमारे घरे सारे जब देखा चला आवत है, पकौड़ी खाए, गुलगुला खाए, गोझिया खाए, सारे लिया मजा, सारे लिया। अरे बनवारी बेटा, बचावा हो, बचावा, नहीं मरी जावा जाए हमारे साहब। अरे बुढ़ऊ, कैसे बचाई हम? अरे बिजली है, बिजली केहू चीन्हत नहीं। अबे बचावे आओ तो हमारे पकड़ ले। हमें माफ करा, हम ना बचावे जाए पाउब तो है। अरे बनवारी बेटा, बचाइला, इतना कहा रे, हम मरी जाब हमारे साहब। अरे भैया बचावा, अरे बचावा कुछ कह के। अरे का बा? के चिल्लात बा? अरे दुल्हनिया, अरे दुल्हनिया बचाओ रे, नहीं मरी जावा जाए हमारे साहब। अरे का बा, का बा? अरे भौजी, भौजी पकड़ के खींचा हमारे सबका, छोड़ावा। अरे रुकी जा रे मटकी। ए भौजी, तू बचावा यार, है कि यहाँ आग चपक गई। अटका लिया मजा तू हो। मिनहा करत रहे, लेकिन रुकी नाहीं मोटकी। बचावे गए रहे सुखवा का, वहीं लिया मजा, चपका तुहूँ। आ थोड़ी झटका तुहूँ। आ देखा सड़वाइनी, आज चपक गई। आए रहन बचावे अपने दीदी का। मोटका, हम कैसे बचाई? ए, बिजुली है, बिजुली, हमहू ना छोड़े, आउ बचावे तो। ए बनवारी बेटा, ऐसा ना कहा। अरे बचाए ले ना, चार चार लाश उठे कई दिन मा। अरे भैया बचावा, बचावा हो बनवारी भैया। सारे बनवारी इतना फालतू ना है, चले मरे। अबहीं हमें बहुत जिए के बा, तोहरे सबका बचावे के चक्कर में हम ना मरब। हाँ, सड़ुआ बाकी बा, आवे दे सारे के, वहू कहीं आज चपके सारे। अरे, ई का भा दीदी तोहे? अरे, ललकी बहिनी। का भा बहिनी का? अरे बहिनी हो, अरे बहिनी हो, ई बिजली करंट का बहिनी बा? अरे, तोहरे कमी रही, तू आ गया। अरे जीजा बचावा हो, अरे बचावा राजू दलबरी साहब। अरे बनवारी बेटा बचावा हो। अरे, बिजुलिया हैंडलिया फोन कर दिया, सारे बिजुलिया काट दिया। अरे भाई ला, हैंडलिया फोन करके बताई दे, बिजुलिया काट दिए हर जगह, नहीं सारे इन्हें मर जाइए कुल हमारे घर वाले, इन्हें दोनों लफंगवा तो मारबे करिए सारे। हेलो, हेलो, हाँ लाइनमैन साहब। हाँ, कौन? अरे लाइनमैन साहब, हम बनवारी पांड़े बोलत हई, बनवारी पांड़े। अरे हग्गनपुर से। बनवारी भैया, और बतावा, हाल चाल ठीक है? हाल चाल बाद में पूछा भैया, पहले हमरे गउँवा हग्गनपुर वाली लाइन काट दिया भैया। यारी बिजली पकड़ ले बा हमरे घर वालेन का। का बिजली पकड़ ले बा? हाँ लाइनमैन साहब, जल्दी से लाइनिया काटा। यारी बिजली काट दिया जल्दी से हग्गनपुर वाली गाँव का। अच्छा, ठीक है, काट रहा हूँ। अरे राम हो। देखा तोहरे सबके कहे माए होइत तो हमहू चपका होइत, तो केहू फोनवा करे वाला ना रहत, तो सब जने साथे जाइत ऊपर, सब कहते रही एक्के साथे हुअत। अरे अब छोड़ा जीजा, जवन भवा तवन बाबा, बस परानवा बची गया है, है शुक्र मनावा। अरे मोरी माई हो, ये हमें लागत बा हम फेसवा वाला तरवा पकड़ लेहे रहन। अरे बुढ़ऊ तो बहुत हाँकत रहा कि तोहरे दादा लाइनमैनी करत रहे, तुहू लाइनमैनी करे सीखे हा। करके सारे लाइनमैनी तोहार। अरे बनवारी बेटवा, मिस्टेक होइगा, तरवा पहचाने मा फेसवा वाला पकड़ लेहे रहन।